कुर्सी बैठा, हाँ। मोछ टन्नुआए, और ये थाने का दरोगा फेल है, जितना टेढ़ बोलत है। कुर्सी दे। तो तू अउढ़ा मनई कहे पठाई दे तो गल्ला ले, ई दिन रात हमार मुहारा काने डारत है। तो दिन रात, अरे, ई बताओ, हाँ? अउढ़ा का तो भाई, हमरे भले ही थोड़ा के बुद्धि दिक्कत है, तो कोटेदार का समझाई दी, तो हमरे भाई का तनी भर बुद्धि का तनी दिक्कत है। कोटेदार मिले। हाँ। जब इनके मशीनिया पर फिंगरवे नहीं लागत है, तो हम का करी? फिंगरवे? हाँ। फिंगरवा देखो, देखा, देखो, लागत पहले काहे देखो। नहीं है। हाँ, हाँ। हाँ? परेशान होइ गएन कोटेदार से हम, बताओ। आज 10 दिन से हम उनके दुआरा झांकित हैं, और हम दुआरा 10 दिन से झांकित है, बताओ। और 25 किलो गल्ला, अरे गल्ला ये कइ डारिन कि बाप हम बहुत तंग होइ गएन। कहियो कहत हैं तोहार फिंगर नाहीं लागत है, कहियो कहत हैं 100 रुपया लागत है। अब बताओ, हम बहुत परेशान होइ गएन, अब हम करी का? कहाँ बड़कन, कहाँ? अब का तुमसे बताई, आज 10 दिन से हम कोटेदार के यहाँ जाइत है, गल्ला लावे। हाँ, कहियो कहत हैं तोहार फिंगर नाहीं लागत है, और कहियो 100 रुपया मांगत हैं। और बताओ, हम अब 100 रुपया हम कहाँ, कहूँ कुछ रुपया सुपया नाहीं लागत है। तो तुम रो ना, हम चलित है उनके तो सुनो पहले, हाँ। 100 रुपया हम कहाँ से लाई देई, 100 रुपया मांगत हैं। और सुनो पहले, तू पहले न बोले लागत हो, हम जब कही सुनत नाहीं हो। हाँ, ठीक, ठीक, तू कहो। कहूँ रुपया नाहीं लागत है, हम ऐसी हेरि डारा, सब मौजम गएन और सब कहत हैं अपने खिया लियो, तू अपने मौजम गल्ला लियो। हाँ, तो रुपया तो नाहीं लागत है, सरकारी धन आवत है। तो रुपया ना, अब हियाँ कहत हैं 100 रुपया लियो, अब ओकरे बाद में कुछ सामान दियत हैं ओकरे बदले में। अब बताओ, 100 रुपया हम कहाँ से लाई? चलो, अब हमें मिले रहे बगियो में भी होते हैं मिलकर, तो कोटेदार का समझाई दी, तो हमरे भाई का तनी भर बुद्धि का तनी दिक्कत है। कोटेदार मिले रहा? हाँ, हमें बगियो में बैठा है। तब सुनो। हाँ। तुही जौन कहे कोई तुम कोटेदार का कहे। अरे, उन्हें चलो सब है। हाँ, हाँ। उनके बम्बू करे दी था। हाँ। परेशान ना हो, हाँ, चलो। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक, अब 10 दिन हुअन जात है भैया, तू का समझो? आओ, डराओ ना, आओ। अब हम का बताई? हे कोटेदरवा, हे। का हो? तो तू हमरे भइवा का कचवाए हो? तो बहिन से हम सोचे थे 10 दिन से कहा थे, 10 दिन से जाइत है हम के दुआरे। हाँ। और कहियो कहत है तार फिंगर नाहीं लागत है, कहियो कुछ बतावत है, ओकरे बाद 100 रुपया भी मांगत है। आए हो कोटेदार? हाँ। हाँ? यही करत हो? ई नाहीं कहित है। हाँ। जब इनके मशीनिया पर फिंगरवे नाहीं लागत है, तो हम का करी? फिंगरवा? हाँ। फिंगरवा देखो, देखा, देखो, लागत काहे नाहीं है। हाँ, हाँ, हाँ? ई रेखा देखे नाहीं हुआ। और सुनो, और सुनो, और 3 दिन यह कहत है, आज नेटवर्क ना, आज नेटवर्क ना है, बताओ, सबके खिया नेटवर्क जौन है, बैंक में हमेशा रहत है, और यहर वहर जौन है, और कहूँ दुकानी पे चला जाओ, नेटवर्क मोबाइल में हमेशा रहा, इनके मशीन में नेटवर्क ही नहीं रहत है, बताओ, नेटवर्क इनके मशीन में नहीं रहत है। कोटेदार, हमार तार हिताई छूटिन जाए। कौनो मशीनी में है, मशीनी में इंटरनेट नहीं फिट है। हाँ। जब मोबाइल से वाईफाई कनेक्ट करीत है, हाँ, हाँ। तब जाके हुआं वो से कनेक्ट होत है मशीन हमार। हाँ। और मशीन में यहाँ जब नेटवर्क आई भैया, तब भाई इनके फिंगर लाग पाई। अच्छा, ई बताओ, हाँ। तू 100 रुपयवो मांगत हो, सुनित है, कुल जगह हुआं फ्री में मिलत है, तू 100 रुपयवो मांगत हो। अरे यार, तब 100 रुपया सरकार नियम लगाए है कि सामान वो नहीं दियो, बेसन दियो, चीनी दियो, चना दियो, तो हम अपने घर से देबे। हाँ, कोटेदार। हाँ, बोलो। तू 1 किलो गल्लो काट लेत हो। तो 1 किलो गल्लो काट लेत तो हमरे मुँह पियत है कि नाहीं है? अरे तो तू अपने जेबी से लगाए के लावत हो, जौन तोरे मुँह पियत है। जेबी से, हमार लोग के धन होए। जेबी से लगाई थे तब सारा बोरा फाट रहत है और सारा बोरा गिरा रहत है, वो का भरपाई के करी? तो तू अपन जिम्मेदारी जानो, हमार का? हमार तो चाहिए 1 यूनिट में 5 किलो। तहार जिम्मेदारी? हाँ, हम कार्रवाई कइ देबे। अब ना होए, तुही हमार वो कोटेदरवा मशीनिया ले लो और पूरा कब्जवा भंडवा ले, तुही कोटेदरिया समझ। तब का करी? तब की तो ये का ना होए, मशीनिया हमार तुही ले लो। हाँ, तो दे दियो। लगवाओ। हाँ, मशीनिया ले ली? हाँ, दे दे दी तुम्हें? हाँ, हैं? हाँ। अच्छा, अब हम का करी? करियजा नाहीं है दिए, सिर्फ बोलते हो। अरे अच्छा, कोटेदार। हमरे करियजा नहीं, तुम्हरे करियजा है? हैं? तू अरे का करत हो? का बतावे तुम्हें, तोरे ऊपर कार्रवाई, यही में ना तरा बम्पर कार्रवाई करब। एक तो, का बतावे? एक तो तू अउढ़ा मनई के पठाई देतो गल्ला ले, ई दिन रात हमार मुहारा काने डारत है। तो दिन रात, अरे, ई बताओ, हाँ? अउढ़ा कहा तो भाई, हमरे भले ही थोड़ा के बुद्धि से दिक्कत है, तो तू का अउढ़ा कहा था कोटेदार? तब बुद्धि से दिक्कत है, वो का तू देखबो, हम ना देखबो, ठीक है? का कहा था बड़कनवा हुआं जब गल्ला लावे जात है? ये सुनो गजोधर के। हाँ। ये सुन लो, जब इनके दुआरे पे 40-50 मनई बैठा रहा है गल्ला लिए, हाँ। तो ये कुर्सी बैठा, हाँ। मोछ टन्नुआए, और ये थाने का दरोगा फेल है, जितना टेढ़ बोलत है। कुर्सी पे जब बैठा रहता है। कोटेदार, तोहरो बहुत राजनीति खेले लागे हो जवन। राजनीति के बात नहीं। हाँ। सुना करो। हाँ। जब हमरे दुआरे 40-50 मनई हमेशा बैठा रहत उ तो हम मानित है। हैं? हाँ। तो हमें 40-50 का देखे के कि तुहीं अउढ़ा मनई खाली देखे के हम? अब का अउढ़ा मनई, तू फिर वह अउढ़े अउढ़े करत हो कोटेदार। यार, तो अब हमरे तो गड़बड़ होइ जाई, जाने रहो। हमरे साथे जब वो अउढ़ई किहिस तो हम कह तो का अउढ़ई कहिस, का कहिस? अउढ़ई यह किहिस कि यका गल्ला जब लावे पठवत हो, हाँ, हाँ। तब की तो एक दिन मा एक बाजी पठाई दिया करो। अरे, ई दिना भर खाली गल्लवा लावे ले जाए तो तू गल्लवा दियत हो, तब कहूँ कहबो कि ऊ नाई लाग, कहूँ कहबो जाओ केवाईसी नाई, कहूँ 100 रुपया, तो का करे ऊ? अरे यार, हाँ। हमरे कहे के मतलब ई है, हमरे मशीनिया पर जब एक फिंगरवा लागी, हाँ। तब्बे तो हम गल्लवा देबे, पास तब्बे गल्लवा हुअत है। पास तब्बे गल्ला होत है। हाँ। ये दुनिया गौवा मौजवा के सबके लाग जात है, सिर्फ ये यही के नाई लागत। बात ना, ई बात ना, तू जान नाहीं पउते हो जौन हम कहित है। हाँ। सुनो। ये 100 रुपया काहे मांगत है? ये 100 रुपया काहे मांगत है इनसे? बताई थे। हाँ। हाँ। पहली बात, हाँ। तो यह से तू अतना काम करवा जात हो का? कि ओकरे उंगरी के सारा जौन रेखा बना है, हाँ। उ फिंगर के सारा रेखा ओके हेराई गा है। काम करवाए करवाए तू अतना काम करवाए जात हो। बताए दे बड़कनवा, तू बैठे खाथस कि नाहीं खाथस? हम बैठे खाई तो हमार देखो कौनी तरफ रेखा तनिको ना, या देखो। कौनो फिंगर के बताओ। हाँ? तू कोटेदार खेल खेलत कौनी तरह? खेल नाहीं खेलित है। अब जौन 100 रुपया के बात कहे हो है, हाँ। 100 रुपया के जानत हो, हाँ। चनक दाल दीत है, अच्छा। बेसन दीत है, अपने घर से? चाय पत्ती दीत है, सरफ दीत है, हाँ। चीनी दीत है, और का हमार घरा खेतवा ले जाबे ना, ना तो तू अपने घर से देत हो सामानवा सब, आए? हाँ, तो एक खरीद के दे। सरकार देत थी, सरकार देत थी, रुपया फ्री तू लेत हो। सरकार चीनी और गल्ला देत थी। अच्छा। ठीक है? हाँ। बेसन, चाय पत्ती हाँ। और चनक दाल, हाँ। ये सब खरीद के लाई थे तब दी। अरे रे और सुनो, हाँ। और तोहरे नजर में हम कोटेदार, कोटेदार हैं, लेकिन ई सरकार हमें दुकान मानती, ई हमार दुकान के हाँ, हाँ, धंधा तो करे ना, लूटे खाए वाला। नहीं, हम धंधा नहीं किया। हाँ। सरकार हमें दिया, ई तोहरे बल पा हम हाँ, तो तू ई 100 रुपया सरकार लेथी? हाँ, सरकार लेथी। सरकार लेथी? हाँ। कि तू अपन जेब भरत हो? अब जेब भरी, सुनो। हाँ। एका अउढ़ा का ले जाओ, बुलाए ले जाओ। अउढ़ा ना कहो कोटेदार। कोटेदार के बाद नहीं। ई जाने रहो ना, तो हमार तार ज्यादा होइ जाई। ई बताओ। हाँ। 100 रुपया अगर हम लेइत है, हाँ। तो बार बार हम तोहन लोग का समझाइत है हाँ। कि वह के हिस्सा हम सामान दे दीत है, बेसन, चीनी, दाल और हाँ। चाय पत्ती सब तो हमहू तो बार बार कहित है, तू अपना जेबी से लावत हो, जेबी से। अपने हर साल 100 रुपया लेके कहूँ गाड़ी बदलबो, कहूँ चौपहिया लइबो, कहूँ वहाँ से राजा निहाय चलबो। अब ये लो, ये गाड़ी फिर बदल लियो 6 महीना। काहे? अब बोलेरवा जौन लायो तो चौहनवा चलवावत हो। हाँ। बोलेरवा लायो। हम आपन खेती पाती गन्ना बेचित है, अच्छा। और धान गेहूं बेचित है, आपन खेती पाती या वाला। कोहा लहसुन बोवे के तो है ना, और खेती पाती कर। हम आपन खेती पाती जौन धान गेहूं बेचित है, हाँ। मने जौन अपना हम पैदा करित है, उ धान गेहूं बेचित है। बस, बस, हाँ। आइ गो टॉपिक, हाँ, धान गेहूं, वह जौन आवत है गेहूं चौरा, वह बेचत हो। बस, बस, यही बात सही है। सच्चाई अपना मुंह से उगल दिया सच्चाई बोले है। भैया। हाँ। अब बेईमानी करे वाला सिस्टम बचा नहीं है। अच्छा। सब फिंगर लाग जाती। हाँ। और फिंगर में जौन नहीं आवत है गल्ला, जितना पास होत है उतने गल्ला हम पाइत है। हाँ, काहे ना? आओ, जौन गल्ला हमरे लगे फदिलात है, तौन ऐसे सरकार गाड़ी पठाई देती, वैसे वापस चला जाता। अच्छा, तो हम गाँव में रहित है, हम आंधर रहित है, आंधर, आंधर रहित है। आंधर का रहत? हाँ। अब राती बिरात आवत ही गाड़ी। हाँ, हाँ, रातिये वाला भाई। बस ले जाओ गल्ला मंडी में कह दो। तू झगड़ा ना करो। सुनो गजोधर। हाँ। इनसे ई पूछ ले, 100 रुपया लागी कि ना लागी? पूछ ले, बताओ। यही लागे पूछ ले। 100 रुपया लागी। लागी तो कार्रवाई करे जाइत है हम। कार्रवाई? हाँ। जाओ, जौन उखाड़े खोए तो उखाड़ ली। चल बड़कनवा। हाँ, अरे आज तो इन समझा कि न उठवाई दिन जाई। हाँ, जाओ। अरे ये जाओ, जौन, जौन पहले इनके सीना छो धक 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 करत हो, इनके जौन बकसी निकल यही लागे चला जाई थाने का। जाई थे थाने। थाने चला जाई। जाओ। जाई। हैं? उखाड़ लियो मारे। जाओ। चला जाए थाने। चल। चलो, अच्छा, हम सुनो, खा पियब ना। हाँ, सुनो गजोधर। हाँ। हाँ। सुनो। हाँ। हाँ। सुनो। पहले तू उधर जा। चलो, हम इधर हन, इधर, इधर हन, हाँ, कोई बात नहीं। चुप रहो, हाँ। चुप रहो, तू। चलो, हम चुप खड़ा हन, चुप्पे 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 खड़ा हन। ना, चूतिया तनी तू हम चुप्पे खड़ा हन। हाँ। सुनो गजोधर। हाँ। यह का बड़कनवा तू गल्ला लावे पठाई दिया तो। अब ना पठाई। हैं? ई बउर, अब सुनो, बताई थे तुमसे। यार, 100-50 मनई गल्ला ले जब आवत हाँ, हाँ, हाँ। तब सबसे पैसवा लीत है। हाँ। समझ रहे हो? वही बिचवा में इनहू कहत हैं समझ रहे हो आप? हमारो पैसा लेबो। समझ रहे हो? तब तू हमसे बतइबे नहीं करो। सुनो पहिले, तब तू अपन आवत हो कहूँ, एक बाजी रह गयो गजोधर का गजोधर है। हाँ। अब सुनो, अब जब ये आवत है, सबसे बिचवा में पूछी है, तभी हमसे ऐसे पूछत है। कौन? का पूछत है जानत हो? का? कहते, "हे कोटेदार, 100 रुपया हमहू से लेबो, तब देबो गल्लवा।" तब ओमा हम बिचवा में भैया का कहबे कि ना लेबे? बात तो तहार सही है कोटेदार। तब मने सबसे जब 100-100 रुपया लीत है, हाँ। तब यहू से तो लिए परी। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। अच्छा, ठीक है, तू FIR वार न करे जाओ। अरे, और ठीक है, सुनो। हाँ। हाँ, और तू अपना चला आवा करो गल्ला ले। ठीक, ठीक, यहाँ ठीक। का औढ़ा मनई ना पठावा करो यार। ठीक, ठीक, ठीक। गजोधर। ठीक। हाँ। अब अपना आवा करब। हाँ, अपना गल्ला ले आवा करो। हाँ। और तहार फिंगरव लाग जाती बढ़िया। हाँ, हाँ, उ तो लागिन जात है। KYC होइगा है। हाँ, हाँ, उ तो होइन गा है। हाँ, और सब गल्ला सब तुम्हें दे दिया करब। ठीक, अरे ना दिहो तू 100 रुपया। सब ठीक, सब अपन मनई हो, और फर्जी ई सब ना सोच रखा करो कि अरे, नहीं, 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 नहीं। अब कुछ ना, कुछ ना। अब अपन काम बनता तो भाड़ में जाए जनता। हाँ, हमार तहार बचपने से हिताई रहा तो हिताई रहा। हाँ, हाँ, ठीक, ठीक है, तब जाओ। जाए। चल बड़कनवा, चल। चलो। कहीं, देख कहीं। हाँ, हाँ। देख कहीं। हाँ, देख कहीं। गल्ला आए के काल ले लियो। ठीक, ठीक। हाँ। अब तू गल्ला लावे ना जाओ, हम जाबे गल्ला लावे। ई बता, देख कहीं। हाँ, दे दे हैं, दे दे हैं। 100 रुपया मांगत है? नहीं, नहीं, नहीं। 100 रुपया ना हाँ, ले। कुछ नहीं, कुछ नहीं। चलो, तो चलो, चलो, चलो। ठीक है, गल्ला मिल जाए। हाँ, हाँ, हाँ। ठीक।